पसीना पोछत पोछत अंगौछा भीग गया ससुरी कहीं। बहुत गर्मात है यार, बहुत गर्मी है वो, बहुत गर्मी है। का बा हो मोहित? अरे यार, का बताई, इतना गर्मत बा ससुरी कहीं, जियन अजीजन हो गया है। बहुत गर्मी लागत है, पर तुका चला ऐसी जगह लग गई ना, जहाँ एकदम बड़ा ठंड हो, तू रह न पउबा। ले चलते भात है, आसान हो जात, ले चल, नहीं मर जात है। आओ, चल। चल नहीं पावत है। अरे वो पहुँच गए यार, चलो, बहुत जल्दी चला। गर्मी है यार। जल्दी चला यार। जल्दी ले चला भाई। अरे अब हम चल ना पाउब, इतनी गर्मी मार। अरे सारे उठ, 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 दुकान लिया, चल अब ठंडी जगह। ले चला भैया, हमका जल्दी। हाँ, अरे भैया, छोटू, हाँ। भैया, यार, इनकी हालत खराब है, गर्मी की वजह से, वो लिया चलो भैया। टांग ले, टांग ले, रुका, जल्दी ले चला भैया। ए, रुक बे। रुक, चल, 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 नहीं, चल। हाँ, चल, चल। अरे, जा रे, छोटू। एमू, एमू, एमू। चला। अरे, साला, चला। सब पागल मिल गया। अरे भैया, भैया, ठंडी जगह, या देखा, या। जल्दी एसी में पहुड़ाओ। भैया, एसी आ, क्या बात है? अरे, सारे। देखा, देखा, या। या, या, एसी। या, एसी। एक पकड़ा, एक पकड़ा। पकड़ा, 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 पकड़ा। एसी यहाँ पे। ए भैया। अरे भैया। अरे ए रोहित भैया। रोहित भैया, का यार, यार? उठावा यार, छोटू भाई। इनका उठा के बैठाओ पहले। इनका पहले एसी में ले चला, लंबे उठा के ए भैया। उठा के बैठावा। का भाई यार? यार, पता ना का हो गया यार। यार, तू ही लेके आया। तोका कहे ना कि मतलब कि हुआँ हम देखे, हुआँ जाए के भैया, यार, हमें के कहा तू ना आवे के ना, हम, अब भाई हमारे ऊपर आरोप आए ना, तो तोका हम सारे जेल में भिजवा दे, जेल में। यार, तू करा छोटू भाई यार। हम का करी? यार, इनके तो सारे तोका कहा थे। हट। का भैरन के युग मार दी, सारे गिर के बेहोश हो गया। युग मार दी, गर्मी इतना बेहाल है, पूछा जी। सारे बेहोश हो गया, तोका जड़ी उड़ी बूटी बूटी पिला। अरे, क्या पगला गया, कहीं हम जड़ी बूटी लाओ, तुम जनी ही उठे जिन, बेहोश तो वैसे ना का, कैसे उठबे करबे। चला जाई, हम लेके आई। चला, चली, जड़ी बूटी। का कहा थे? जाई, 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 सुधा जी का आपका पानी का होश आ जाए। इतने में तो हो ही जाए। चल भैया, चला। ले, सूंघ ले, ले, सूंघ ले, सूंघ ले। जड़ी बूटी या सूंघ ले, कहा थी ना? अरे यार। अरे जड़ी बूटी कमाल की है, जय हो जड़ी बूटी की। का हो? मारे तो सबे हमका परेशान, तोका सारे अब ना मारा भैया, नहीं फिर भाई बेहोश हो गए। पहले सुना, तोहन का का हो गया, हमरे ऊपर सारा इल्जाम डाल दिया, लाई की साथ थोड़ी बेहोश हो गया, हमका जाए पड़ा जड़ी बूटी लाई तोका सबका सुंघाए। और तू तोका सारे मारत का मार के फिर से। सुना पहले। लेकिन अब जानता है, चला एक साथ इनके एसी में लेके चली। सुना पहले। हाँ। चार बोतल जा पहले ठंडा लेके आओ। ठंडा उंडा भाड़ में का, हम जाता ही है, नहीं हम जा। हाँ? भैया, तोका सबका हम परेशान करके रख दे यार। जानता है? हाँ। ले जा, चालो ठंडा लेके आवा। ये घरे में बताओ, हमका तू ऐसे ही करे। हाँ। साले, तोका तू हियाँ हमका लेके आया, तू हमका बीचों में फंसाया हुआँ से। भाई। कहा कि हमका चला छोड़ दे। ठंडा लेके आवा, ठंडा एक पिया, ठंडा पीबे? हाँ भैया। ठंडा पी। ठंडा तू लेके आवा, नहीं तोका गिरफ्तार करवा दे। ए, पहले रुक जा भैया, पहले तोका सबका हम जगाए, हियाँ तो करे, का कहते हैं, उठाए, जड़ी बूटी पिलाए। अबे सारे तोरे, अबे तोका सारे तोरे कहे का, रुका जल्दी रुक के आवा। भाग रे, भाग, ये भाग, भाग, भाग।